ठीक है, ठीक है, लेकिन बनवारी क पता ना चले चाही। ना जान जाने तो बवाल मचाई दियो, हमरो नाक कटी, तोरो नाक कटी। इतना यार चुप्पे से आयो। प्यार किया तो डरना क्या, हम लाख छुपाएं प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। हम ऐसे करेंगे प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। हम ऐसे करेंगे प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे, हो कि दुनिया याद करे। ई मोटकी प्यार मोहब्बत वाला गाना काहे गावती दादा? कैसे बतुआती? कबो हमरे सामने तो ऐसन प्यार मोहब्बत वाला गाना नाहीं है गाइन मोटका। और कैसे बतुआती फोनवा में गाना सुनाए सुनाए के मोटकी? अब तोरे बिना हमार जियरा नाहीं मानत, अब हम नाहीं रह पाइब, हम आई थे तोरे लगा, हमें कहूँ लइ चलो घुमाए टहरे जन, और तू से इतना दिन होई गो नाहीं मिलल कि काव कही, हमार जियरा ये छटपटात कि काव कही। अब हम आई थे जल्दी से, कहाँ मिलबो बताओ, कहाँ तू रुका रहबो, हम आई थे, जल्दी बोलो। अरे, वो जोन एक जने ना है ठाकुर साहेब, उनके फुलबरिया में आई जाओ, जानियो, हम वहीं बैठा रहबे, जल्दी आओ। और बड़े जन का पता ना चला चाही, जल्दी से। आज इतना दिन के बाद सुखे से मिले जाइत है, यार हमार जियरा खुश है कि काव कही। अरे बहुत दिन से छटपटा रही। अरे काव कही, वो फोनवे से जियरा बुझाए पड़त, अब जाई मिल ली, बहुत दिन से उनका चेहरा ना देखे ही। अब जाई, अब तो हम बहुत ज्यादा खुश हैं। अहि रे मोरी मैया, देखो तो मोटकी ऐसन बुढ़ापे देखो चक्कर चलावत ही। हे भगवान, चक्कर चला तो हमें पतो नहीं चला। लेकिन हमें सकवा तो होत रहा कुछ कुछ। बताओ, सुखे से हे भगवान, हमार दोस्तवा मिला रहा ओका चक्कर चलावे कती। हे भगवान, अतना ओकर लाज शरम ना रह गा भगवान। तब भाई तो कही तो आजकल मोटकी काहे चुप चुप रहत ही, आजकल काहे ना ढंग से बोलत बालत ही, और काहे निक से खात पियत नहीं दादा। ई मोटकी करत ही दादा, हे भगवान, हम नाहीं सोचे रहन कि ऐसन बदचलन निकली दादा ई। चलो मोटका जल्दी से, तू चलो, तू जाने तो कि बनुरिया सब कुछ नहीं तोरे बारे में जाने है। बनुरिया एक से एक बात सब पता लगा रहा था। मोटका आई था मुँह, आज देखो, आज तोहर ना खैर करे मोटका, तो देखे बस, आज तोहर ना कि तो तू से हम तलाके ले लेबे और तू का ई घरा से खेद देबे, जाओ वही सुखवा लगे। भौजी, ले हम आई गएन। अरे हमरे बिना मरी जात रही भौजी, हमहू तोरे बिना मरा जात रहन भौजी, काव कही, लेकिन काव कही, यही डर लागत है कि दुनिया का कही, लेकिन नाई जियरा माना तब्बे भौजी चला आएन हम तोरे लगे मिले। सुखे, ई का कहत हो दादा? तू ना भौजी कहत हो, हम भौजी ना हुएन। अब तोहर हम जाने मन हुएन, जानियो? अब भौजी उजी ना कहो हमें। अब तू दुनिया से डरात हो, प्यार करे तो हमसे, डरात हो दुनिया से। दुनिया के गोली मारो, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करेगी। ऐसे करो, जाना, प्यार मोहब्बत वाला बात करो। और ये दुनिया के गोली मारो, हम तुझसे यहाँ मिला आई और तू दुनिया पड़ा है, दुनिया पीछे पड़ा है। हाँ? अच्छा, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करेगी। यह गुल खिलावत हो नहीं तोहरे दुई जने, रुको ना, तोहरे दुई जने का पंचायत के लगे लेके गए कि गाँव के नाम गंधावत हो, तोहरे दुने गंधुआवत हो, रुक जाओ तोहरे दुई जन का। कुछ आवाज आवत है, के बोलत है? अरे निरहू, कोई ना है, क्या है? हमरे दुई जने इतना चुप्पे से मिले आई ना, इतना कोई भनक ना लागे। क्या है हमें लोग का? कोई सुनबे ना कैसे इतना चुप्पे से आइन के का कही? ला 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 ला, सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई। ना रास्ता मालूम, ना तेरा नाम पता मालूम, सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई। मैंने तेरी यादों के जुल्फों में लगाए फूल, लेकिन तुझको प्यार मैं करती हूँ कितना सुखे, सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई। अरे जाने मन, इतना बढ़िया बढ़िया गाना कहाँ सीखी हो दादा? बहुत बढ़िया बढ़िया गाना गावत। सात समुंदर सुखे के पीछे पीछे आ गई। तू इतना हमरे प्यार में बौराई गई हो। हम काव कही, इतना तोरे प्यार में हम पागल हो गए कि हमें शर्म लागत है। अब काव कही तुसे सुखे। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, हम प्यार करेंगे तुझसे, दुनिया से न डरेंगे अब, हम साथ मरेंगे, साथ जिएंगे, हम तुझसे प्यार करते हैं, तू मुझसे प्यार करती है, हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, चाहे जौन आए हमारे बीच में, हम उसको खत्म कर देंगे। क्या करते थे साजना मुझसे दूर रह के, क्या करते थे साजना मुझसे दूर रह के। हम तो जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे। क्या करती थी साजनी मुझसे दूर रह के, हम तो जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे। अच्छा, तो यहाँ ई सब चलत है। रुको तोरे दू जन का, रुको। ई कुल गुल खिलावत हो नहीं तोरे दू जने। सुखे, तुसे उम्मीद ना रहे, तू हमार दोस्त होके हमार दुल्हन का फंसैबो। हे भगवान, आ दोस्त के नामे तू कलंक हो, कलंक हो, मादरचोदऊ, कलंक हो। नाहीं सोचे रहन कि उही थरिया म खाबो, उही पतरी म छेद करबो। नाहीं सोचे रहन सुखे। अतना निक से तुका भाई जस मानत रहन, बलावत रहन, तर त्योहार परत रहा, चलो भैया, चलो हमार सुखे भैया, उहीं खाओ, उहीं पियो, उहीं तर दीपावली उपावली मनाओ। तुका हम भाई जस समझन, तू हमरे मूड़ काट लिहो। हैं? तुका हम कौन चीज के कमी दिहन? हैं? कि तू अइसन आज गुल खिलावत हो? बनवारी भैया, ई सब नाय होय, कुछु नाय बनवारी भैया, ई कुल का सोचे लागे, का तू शक पाल लियो बनवारी भैया, अइसन कुछ नाय होय। ई भौजी तो आइ रही, ऊ ले घास काटे आइ रही, तो हम देखेन तो भौजी के गोड़वा में काँटा गड़ गवा, उही ले उही निकाले लागे रहन भैया, ई कुल ना गलत समझो भैया हम्मे। सुखे, बहनवा तो बहुत बढ़िया बनाइ लेतस रे। कहाँ से सीखे हस रे? तो सबका चूतिया बनाइ लेबे। अब हम्मे चूतिया ना बनाइ पेबे, जाने? और मोटकी का सब सुन लिए रहते ऐसे बात करल, जाने? अब झूठ तो लोग के पकड़ गवा है। अब बहाना ना देखाओ। अब मोटको का बताइत है, ये इनका लाज शरम ना है, ये कुल करत ये मोटका। ए झिनकू बप्पा, हमें गलत समझ लिया झिनकू बप्पा, हमें माफ कर दो झिनकू बप्पा, हमें ना गलत समझो झिनकू बप्पा, हम तोरे बिना ना रह पाबे झिनकू बप्पा, हमें ना गलत समझो, सुखे भैया तो हमार मदद करे आए रहे। मोटकी, ते चुपचाप से घरे चल, चल जल्दी से, जाने? अब चलो तार आज घरे ना तूड़े ना तार आज, आज तुका हम कैद कर देबा घर मा, तू बाहरे निकर जाओ, और सुखवा, इनका हम ना खाना खावा खिलाए तो देखो इनका। भैया बहनी, वीडियो कैसा लगा? अच्छा लगा तो लाइक कीजिए, हमें सपोर्ट कीजिए। Thank you.